हे बाबू, बाबू। का? हमका पैसे दे दे। का करबे? का करबे क्या? हमरे चड्ढी में बीसन ठू होल बा, तोका देखात ना, हम चड्ढी लेबे। चड्ढी जा बाजारे से आज लेत आए तोहे बदे न। बाजारे से ना हो, आए बाटे निक निक चड्ढी लेन चल। अरे फेरी वाले निक चड्ढी ना ले जाते हैं। ना, हमका निक चल। अरे 4 दिन में फिर फाट जाए, 20 ठो होल हो जाए। हाँ, तो तीन चार ठो इकट्ठे ले लिए, एक ठो ना लेब हम। चला, हो गया। अरे का करबे चार पैंट लेके? हमार चड्ढी रोज फाट रहा था। चल देखी के है यार। देखा था यार, कितना निक निक चड्ढा ले हन, कुल गर्मी में पहने ले आए के। अच्छा, दू ठे ले ले। दू ठे ना, हमका चार पाँच चाहे। चार पाँच का करबे? तू खरीदता ना, एक नाते इकट्ठे ले ले आ जाए। ना, हम करौदी जाब आज लेत आए बढ़िया। तू रोज ये करौदी करौदी कहता है, हमका चाहिए आज। नाही, तब दू ठे ले, चार पैंट का करबे? नहीं, हमका चार पाँच चाहिए। नाही, चार पैंट हम ना ले पाए, उतना हमरे पैसे ना, दू ठे ले बस। नाही, हम दू ठे न लेबे। हमार जान त रोज एक एक ठो फाटत रहत है। रोज ससुर तोहार एक एक चड्ढी फाटे, कौन पहिरवाई पहिरियत है? अब फाट जात है त का करी, हमका चाही। तो चाहे दू ठे चला ले लेता ही में से। दू ठे ना, हमका चाही है। अरे सरवा, ई तो नंगई फान देहे बाटे। अच्छा उठ चल खरीद देता ही। हमका चाही। चला ठीक है। ए भाई, ये चार ठे दे दी में से। चार ठे दे भाई, ये जैसे खुश रहो। अब भाई, न्याय ससुर बाद में पता लागे जब तू कमाबा तब। भैया, ई निक निक कलर निकार के दा हमका चार पाँच ठे।